देखते हो, बगिया में आके देखो ना, बगिया में आके देखो ना। आम क्या देखते हो, बगिया में आके देखो ना, बगिया में आके देखो ना। माहौल पल में बिगड़ जाएगा, पत्थर शरीर भी टूट जाएगी। मेरी मार में इतना है जादू, मेरी बगिया में आके देखो ना, बगिया में आके देखो ना। कल्लुआ, अरे कल्लुआ! का हुआ बड़की माई? का रे ठऊ, तू कहाँ पुलिया चढ़ के बैठा? नीचे उतरा। वतना ऊंचे से अगर गिरबा तो तोरे देह की एक्को हड्डी सुगत ना रहे, सब टेढ़ बाकुल होइ जाए। फिर तोरे माई हमरे ऊपर अब जस धरिहैं कि हमरे बेटो के लइगी बगिया आम रखावे ताए, तू तार डारी। चुप रहा तू बड़की अम्मा, एतना ऊंचे से गिरे से हमार हड्डी टूट जाए? अरे एतना ऊंचे चढ़ब तो हमरे बाएं हाथे खेल आए, फुर्र से चढ़ी थी, फुर्र से उतर जाई थी। देखा अम्मा, अब्बे कैसे हम फुर्र से उतरी थी, तू झूठे डराती हा। देखियो अम्मा, केतना एक्टिंग से उतरेन हम। अरे या मोरे माई, तोहार उतरवाई देख के कल्लू भैया, हमरे पसीना छूट गा। यतनी उमर के हई हम, लेकिन आज तक हम कौने पेड़े चढ़ी नाय पाएन, उतरे के कहा है, और तू बित्ता भरे कहा पेड़े पे भना भन चढ़त उतरत हा। अरे तो तू आपन हमार बराबर लगाए हा बड़की अम्मा, तू केतना मोट हा, हम केतना पातर हई। का मोट मनई पेड़ पे ना चढ़ते कल्लू भैया? काहे ना चढ़ पौते बड़की अम्मा? मन कहा तू पेड़ो पे चढ़ा, ना चढ़ पौबू तो पीछे से हम ढकेलब। अरे नाही कल्लू भैया, हम कहाँ पेड़ पे चढ़ब? हम पेड़ पे चढ़ जाब तो पेड़वा जरिए सुखर जाए। ई बात तो बा बड़की अम्मा, तोहार भार सहेलिए दुनिया में आज तक ये कोनो पेड़ पैदा ना भा बाय। अच्छा ई बताओ कल्लू भैया, अपने बगियवा में केहू आम बीने या तूरे तो ना आए रहा? केहू ना आए रहा बड़की अम्मा, हम पुलिया बैठ के पूरी बगियवा टुकुर टुकुर लखत रहेन है, और लुहिया लुहिया करत रहेन है। हाँ कल्लू भैया, मेहनत कइके बगिया रखावा, कि एक्को आम बीने तूरे ना पावे। अब की जो हम आम बेचब तो तोरे ताई चड्ढी खरीदब। बड़की अम्मा, केवल चड्ढिए खरीदबू, हमरे ता बंडिया ना खरीदबू? बंडियो खरीद देब कल्लू भैया, तू तो हमार बेटवा होबे करा। बड़की अम्मा, तू बहुत नीक हा। कल्लू भैया, तू बहुत नीक हा, भले तार मुँह करिया करिया बाय। अब चला तू अपने स्थान पे बैठ जा कल्लू भैया, जहाँ बैठा रहा, और वहीं से पूरी बगिया रखावा। अब हम जाते ही घरे। ठीक है बड़की अम्मा, जा। अरे चट देनी मार देली खींच के तमाचा, ही ही हंस देले रिंकिया के पापा, ही ही हंस देले रिंकिया के पापा। लिहा, लिहा, लिहा। न केहू आया हमरे बगिया में आम तूरे या बीने, नाहीं तो कइ देबे सबके खेला खराब। त हमार नाम बा कल्लू कबाब। अरे माई रे, अरे बपई रे, पेटवा बहुत जोर ऐंठत बाय। कहाँ बैठी, कहाँ बैठी, कुछ समझ में ना आवत बाय। ई कौन मनई आइगा भैया, धाय धाय मारत बाय। जानो सार तोप लेके आए बा आम तूरे, ई तो भर्राटा फायर करत बाय। आह, अमहिक तो थोड़ी जीव में जीव भवा, लागत रहा पेटवे फाट जाए। सारे तू हमार पेट फारे के बात करता हा, रहा तहार बताई थी। गोहार लागा हो, चोर पकड़ मिल गा बाय। गोहार लागा हो, चोर पकड़ मिल गा बाय। गोहार लागा हो, चोर पकड़ मिल गा बाय। कल्लू भैया, कौन चोर आए? बड़की माई, पता ना कौन चोर आए, ई साला तोप लेके आए बा आम तूरे, धाय धाय फायरिंग करत रहा, हमार पेट फाड़े बात कहत रहा। मारे बब्बे जरे के गोड़ हाथ टूट जाए, फूट जाए, अपंग होइ जाए, जिंदगी भी खटिया बैठ के कुल्ला फराकत करे, ये के तनी हिम्मत कि हमरे बगिया में तोप लेके आम तूरे आवे। अरे बपई रे, मर गएन। देख तो कल्लू भैया, ई भगवती के लूटा कवन आए, अपने गांव का या आने गांव से आए बाय? मुड़िया सीधी कर रे। आही रे मोरी माई। का भा बड़की अम्मा? कल्लू भैया, ये तो तोरे बड़के बाबू हुए, जेका धान के पैरा से पीटा गवा। बड़के बाबू हुए? बड़की अम्मा, ये तो सही में बड़के बाबू हुए। तू का समझा सारे कि कौनो आतंकवादी बगियो में आम तूरे आए बाय? बड़के बाबू, हम जानी न पाएन कि तू हुआ। दो तीन दाँय धाय धाय भवा, हम सोची कौनो मनई तोप लेके बगियो में आम तूरे आए बाय। तू ऐसे समझबा सारे, कलजुगिया लौंडा हा। एतना जोर हमार पेट ऐंठत रहा, लोटा में पानी भरेन, कहूँ जगह नाय पाएन, तो भागे बगिया में चला आएन। अब पेड़ के तरे छाँह देखे नहीं बैठ गएन, फिर दो तीन दाँय धाय धाय मारेन, थोड़ी तसल्ली मिली, तो ओका तू तोप समझ लिहा। अरे हो देखा, इसी।